ए बुढ़ऊ, ए बुढ़ऊ, उठबे? अरे साहब, हमसे सब कौन गलती भई बा जौन हमरे घरे आइ गए? का बे लौंडे तैं? हाँ बाबू, हम तोहार बेटवा। अबे लौंडे, तैं तो कामे गए रहे। हाँ बाबू, कामे गए रहे, जानता है। तो ए बेटवा, कैसे पुलिस वर्दी में आइ गया? बाबू, जानता है? हाँ। मालिक हियाँ गए रहे काम करे। हाँ। खेते में उनके गए काम करे, तो एक मनई जात रहा ने। अच्छा। तो उ हमार मेहनत देख के ना कहिस, "भैया चला तोका आईपीएस ऑफिसर बनाए थे।" मालिक हमरे ना अबकी आयन खेत जोतावे मारे नाश कइ देन। हम होइत एकदम बढ़िया चढ़वा ट्रैक्टर जौन आटे का जोताए देइत। अपनो आयन जौन लौले जहाँ पायन साफ हुआँ जोतवा देन, हियाँ कुल दतवउबे ना बन ट्रैक्टर। जान तहाँ काम करे खुद अपने पता चले, हम इनसे करावत हैं सब काम। दिहाड़ी सिहाड़ी जौन 100 रुपया देइहैं, हमें पता ना है। हम सोचे मिल गया सोने के राड और चली भाग चली घरे, पर जौन आटे लोहा आटे। हे भगवान, ई गरीबी कब दूर करबे? दूसरे के हाथे से नौकरी करत बहुत मुश्किल है अब। कहो भाई, नमस्कार। नमस्कार भैया। कहते लागत तो हमका हाई फाई घरे का, लेकिन यार गोड़ा ता खेत। हाई फाई घरे के ना यार, बतावत है यार, हम सब मड़हा में रहे वाले मनई भाई। ई खेतवा देख के कहत होबे ना हाई फाई है हम सब। और का, शरीरियो तो बा ठीक ठाक यार। चुप रहा यार, का बात करता है? ई हमरे मालिक के है, हम उनके हियाँ नौकरी करते ही। मालिक? हाँ यार, अब ये जान ला भाई साहब, सवेरे से आए ही। हाँ। इहो ना कहन कि पानी लइ जाई दे आई यार, एक पैकेट बिस्कुट दे दी, बेचारा खेते में अटक के मरत है। अब तू बतावा, हम इनका खेत बनाए देब, आलू ओलू बोइहें, अगर उन्हीं सब तो खइहें यार, का हम खाए आऊ? अभी 100 रुपया दिहाड़ी देत हैं यार। 100 रुपया दिहाड़ी? हाँ यार भैया, का बताई यार, जानता बाप हमार अकेला है यार, ओका छोड़ के परदेसो ना जा सकित ना, जब देखा बीमारे रहत हैं बेचारू। हम कहत ही। का भैया? अरे तनिक आओ, बहरवा निकल के बतलाई तोका। यार भैया, भाई मालिक देख लेंगे ना भाई, चिमटा लाल का छुआइए भाई, वो हमसे सहा ना जाए। अरे ही कमवा बिना तोसे बतलाब, कम से कम तू अमीर तो हो जा, बड़वार आदमी हो जा बे। कहो भैया, बड़वार आदमी हो के बात ये है। और का, ये बिना तोका बतलाया होता है। चला ठीक है, चलते हैं। कहो भैया, हमार गरीबिया कैसे दूर होए, बताया ना, लिया के चले आवत है। अरे यार, बतावत है, तसल्ली रखा तनी के, हमका हल्के में लेता है का? ना यार भैया, हल्का ना होबे, 50-60 किलो के तो होबे करबे। अरे वो बात ना कहत है। तब? मतलब हम बहुत पहुँची हुई चीज है। यार भैया, यहीं खड़ा है तू, अबे चौबेपुर पहुँचे में तोका 10 मिनट लाग जाए। अरे यार, तू यार, हमका लागत है पढ़े लिखे ना का? नहीं भैया, 10वाँ पास है बस। 10वाँ पास? तबो हो गया तो है काम, हम 8वाँ पास तक के बड़ा आदमी बना दी नहीं। कहो भैया, ऐसा कौन काम आटे यार भाई, बताए दे जल्दी, हमार गरीबी दूर होए। जैसे देखा भाई, तू मड़हे में रहता है ना? हाँ, हाँ भैया, मड़ही में ही। बढ़िया पक्का घर में रहबे, डबल मंजिला। और अब भाई चलत होबे साइकिल से तू? भैया, साइकिल नाहीं ना भाई, पैदल आवत जाइत भाई। बढ़िया चार चक्का से चलबे, वो चार चार ठी गनर बगली लगा रही हैं। कहो भैया। और का? कौन कमो यार भाई, बतावत नाहीं ने। आईपीएस, आईपीएस जानत है? आईपीएस, ओईपीएस भाई, हम जानी तो नहीं कुछ ना है भाई, का बा ई सब? पुलिस जानत है? हाँ भैया, पुलिस तो जानी थी। तो ये जानता, हमरे बगलिए परसों जने चोरी कई के आ रहे न, उनका पकड़ के लगी रही, 10 डंडा मारी रही। ये सब छोटा है, सबसे बड़ा पुलिस तोका बनवाओ। कहो भैया, हम सबसे बड़ा पुलिस बनब? और का, शरीर अच्छी आता है ना। यार भैया, पर उहे बताओ तो 10वाँ पढ़ा है यार, सब कहते हैं बड़ा पुलिस बने बिना जौन ढेर पढ़े लिखे के होत है। अरे यार, हम तो वही बीसन जने के लगवाए बाटे। कहो भैया, का का लागे है एमा? हाँ, अच्छा के है, पूछ ले। जैसे तोहार 10वीं के मार्कशीट दे दे, हाँ? हाँ। और 2 लाख रुपया दे दे बस। 2 लाख रुपया? यार भैया, हम तोहका पहचानते ना है ना, कहाँ से 2 लाख रुपया दे दी? अब एमा जान पहचान के का बात रह गया यार, तो 2 लाख रुपया दे, तोका सबसे बड़को पुलिस बनाई, आईपीएस जेका कहत है। यार भैया, हमका तोरे ऊपर विश्वास ना है ना, का पता लग भाग गया पैसा वैसा तो। ई तो यार देखा, हम भागब कतौ ना, ई तो हम जात रहे रस्तवा की। हाँ। तो हमका तो अच्छा लड़के लागे, मेहनती लड़के काम करत रहे। हाँ। तो हमका तोका सलाह दे दी, तोहरो जिंदगी सुधर गया है, जौन खेत गोड़त है। बतिया सही कहता यार भैया, पर 2 लाख रुपया ज्यादा है यार, इतना ना होइ पाए। अगर कुछ कम में होइ जाए तो जुगाड़ करी। अरे तो यार, एक्के महीने में कमाउत लेबे 2 लखवा। सही से भैया? अरे यार, पूरे जिला का मालिकाना रहे। कहो? और का? बतावा, दिन भर 100 रुपया कमात रहे, महीने के 3000, 2 लाख रुपया महीना। कहो, तब तो गाँव भर में सबसे बड़ा आदमी बन जाब ना। हाँ, मर्जी हो, तुम बताओ ना, हम चली रास्ता अपने। नहीं, नहीं भैया, हमका जौन आटे पुलिस बने का है। अच्छा ई बतावा, उ तोका कहाँ पैसा देक होई? तू पैसा के व्यवस्था करा, हम तोका करने कब मिली, आज मिली, बिहान मिली? भैया, आजे का आजे मिल जाता, ज्यादा सही रहत यार। चला ठीक है, जौन रास्ता है, हाँ। रास्ता पे आगे जौन तिराहा है। हाँ, हाँ, तिराहा पे। हाँ, वही कटो मिल ले। ये चला ठीक है भैया, हम पैसे की व्यवस्था कइके आवत है। और कुछ बताया जिन, नहीं बात लीक हो जाए, दूसरे को नौकरी पाई गया, ठीक है ना? ना बताउब भैया, हम जौन आटे पागल थोड़ी है, अपने गाँव दूसर बड़वार आदमी बनवाऊँ। हाँ, चला ठीक है। ठीक है भैया, हाँ। मालिक, ए मालिक, मालिक। का हो, का हाल ही है? मालिक, सब ठीक है मालिक, बहुत बुरा होइ गया हमरे साथ, हम सोचे ना रहे इस तरह होइ गया। का भा, मेड़ ओड़ तो नहीं काट आया? नाहीं मालिक, तोका अपने खेते खेते के लाग गया, इहाँ जो कि देखा था हमरे बाबू का हाल होइ गया। का भा हो? हमरे बाबू के जौन है बहुत तेज बुखार चढ़ा, बेहोश होइ गया, अबे तक होश ना आया, हॉस्पिटल में भर्ती है। अरे यार, ये तो बहुत बड़ी यार बात होइ गई। एक काम करा यार, उनका इलाज करावा यार ना। इलाज कहाँ से कराई मालिक, 100 रुपये दिहाड़ी से? अरे, 100 रुपये दिहाड़ी का बात है यार, हम दे दे पैसा यार तोका। मालिक, आप देइए पैसा? हाँ, हम देब यार। हारे गाड़े ना काम आउब तो कब काम आउब यार? हम तो सोचत रहे मालिक, आप बहुत रद्दी हैं, पर बहुत नीक इंसान हैं आप। अरे। मालिक, आप जान ला, हमरे ताईं भगवान बन के आए हैं। अरे, एक ही बात ना है ना यार, देखा, दिहाड़ी भले 100 रुपया देत है, लेकिन हारे गाड़े काम बराबर आइत है। ठीक है मालिक, मालिक बतिया सुने। हाँ। 2 लाख रुपया लागे। 2 लाख? हाँ मालिक। कहो, का होइ गया है जौन 2 लाख लागत है? अरे मालिक, ओमा भर्ती है ना, जौन कचोक बना रहत है। अच्छा, वो आईसीयू? हाँ मालिक, बहुत तगड़े बीमार होइ गया है ना। चला, कौनो बात ना, काका की बात यह है, हम पैसा देते, 2 मिनट रुका बस। हाँ, ठीक है मालिक। जा मालिक जा, 2 लाख रुपया लावा, अगर हम नौकरी पाइए ना, 2 लाख तोरे मुँहे मारब, जौन तू हमका परेशान कर। ला, पकड़ा एका। अब ठीक। फट से काम करावा। ठीक है मालिक, काम करा ले। कहते मालिक, हाँ। जैसे दो चार छह दिन नौकरी अपना है ना, नाराज ना होए। चला, कौनो बात ना ना यार। ठीक है। दिक्कत ना ना। मालिक, जैसे बाबू की तबीयत महीनों भी ना ठीक होत, महीनों भी ना आ सकी। अब यार, ये कौन बात है यार, ऐसे कैसे बोलता ना ठीक हो यार? ठीक होइहैं, तू इलाज कराओ बस। ठीक है मालिक, जैसे पैसे कम वम पड़े और देइहैं। बिल्कुल यार, लइयो यार। ठीक है मालिक। काम होइ गया भाई, 2 लाख रुपये का। फटाफट जाई, वर्दी लहाई, बताई। यार, ई कह रहन भैया मिले के तिराहवा पे यार, दिखात नाहीं ना यार, तिराहवा तो है यार। हमका लागत चला गए, हमसे झूठ बोलेन, हम गरीब के गरीबे रहि जाब अब। कहो भैया, ए बड़का भैया, कहो भैया, ए आईपीएस वाले भैया, भैया। का इतना चिल्लाता है? अरे यार, हम सोचे चला गया यार, पैसो लेके आए बाटे हम। हाँ, तो साइड में आवा ना, का ये चकरोटो जरूरी है भाई? चल। साइड में चलो। आवा जल्दी। आवत है भैया। या जूता। हाँ। एक ऊपर पहन दिया कि एक निकलवा कपड़वा? अरे यार, एका निकाल के पहनब यार। बतावा, हम कबो सोचे ना रहे आईपीएस ऑफिसर बनब हम। हाँ, आईपीएस। पैसे दे, पैसे दे पहले। अरे यार भैया, लाए बाटे यार। बतावा, हम आईपीएस ऑफिसर बन गए, हमरे पीछे चार छह ठे मनई चलिहैं। गाँव में आउब, सब कहिहैं, "साहेब नमस्ते, नमस्ते।" ला। यार भैया, हम कबो सोचे ना रहे तू हमका जौन आटे आईपीएस ऑफिसर बना देबे आई के। अरे गरीब आदमी है, बना देते, ज्यादा खुश भी ना हो, ठीक है ना? कहीं ना जा इस तरह। ठीक है भैया। हमका जिंदगी में तू भुलाबो न करबे। नाही यार भैया, हम आईपीएस बन जाब तो थोड़ी भुलाबे यार। कहत हन जे एहसान करत ओका भुलाए के ना चाही का बाव। हाँ, तो ये भी ना पहना। अब पहन लेते भैया। जल्दी पहना, टाइम ना हमका, अबे और जगह जाए के है। फिटिंग है ना? एकदम भैया, फर्स्ट एकदम मस्त लागत हो ना, लागत है आईपीएस ऑफिसर खान कि नाहीं? अबे कहाँ बे, एक चीज मेन देबे न भाई। का भैया? हाँ यार, सबसे जरूरी ये रहत है। आराम से देखे। हाँ। गोली ये मना ना, एक गोली है, ओकरे बाद और ना ड्यूटी मिल जाए तोका, ठीक है? ठीक है। कहते भैया, कौने थाना में पोस्टिंग है? जिलवा में बा ही तोरे। अच्छा, जिलवा में बा? हाँ, पूरे जिला के मालिक है यार तू। सही कहा था भैया। भैया, चार चक्को अक्को ना देखात, केथा पर से जाब हम? जब हुआँ जाब्या, हाँ, ड्यूटी ज्वाइन करब्या, जब जानत हो जिलवा में, हाँ, तो हुआँ से तोका खुदे सरकारी गाड़ी मिले। का हो भैया? और का? बतावा, एकदम भैया, उ सैल्यूट मारा तो। ई तो मोबाइलिया का पकड़ा अपन। भैया, मोबाइलिया थमा ना बाटे यार, ई मोबाइलियो मिलत का? ना हो जिन ले मोबाइल। यार भैया, अगर मिलत हो तो दे ना। नहीं, नहीं, रहा जाए, कल अपन कपड़ा, हम चलते हैं। छोड़ा, एका सबका का जरूरत है, आईपीएस बन गए हम, नया नया खरीदब की। चला ठीक है, जा, ऐश करा। ए बुढ़ऊ, ए बुढ़ऊ, उठबे? अरे साहब, हमसे सब कौन गलती भई बा जौन हमरे घरे आइ गए? कबे लौंडे तैं? हाँ बाबू, हम। का बेटवा? अबे लौंडे, तैं तो कामे के रहे। हाँ बाबू, कामे का रहे, जानता है? तो ए बेटवा, कैसे पुलिस वर्दी में आइ गया? बाबू, जानता है? हाँ। मालिक हियाँ गए रहे काम करे। हाँ। खेते में उनके गए काम करे, तो एक मनई जात रहा ने। अच्छा। तो उ हमार मेहनत देख के ना कहिस, "भैया चला तोका आईपीएस ऑफिसर बनाइ दी।" बाबू, हमार मेहनत देख के हमका आईपीएस ऑफिसर बनाए हैं। बेटवा, ई चीजिया हम जान रहे, कबो हमार नाम रोशन करबे तू। और का बाबू, तू ही ना हमका जब देखा मारत गरियावत रहा, निकम्मा कहत रहा। पर देखा था आज आईपीएस ऑफिसर बन के आई ना, तो आज पूरे गाँव में नाम रोशन होए। अच्छा बतावा। हाँ। मतलब वो आदमी चिन्हे है? नाहीं बाबू, उनका चिन्हित तो नाहीं हम। हाँ। बोले काम है। का? नौकरी पात गा है। हाँ बाबू। घर बहुत बढ़िया बनावा थी। हाँ बाबू, अब तू ए मड़हा में थोड़ी रहबे। अब एका सब हटावा, तोरा करवा दिया। हाँ बाबू, दो चार महीना कमाइ ली तब। हाँ, हाँ, अबही ना। हाँ। दो चार छह महीना कमा ले तो ओकरे बाद बढ़िया घर ड्यूटी बनवावा। ठीक है बाबू, जाते ड्यूटी हम आए। जा। अरे ज्यादा से ज्यादा एक हफ्ता और चुआ ना, लौंडा हमार ड्यूटी पाइ गया है, एकदम तोहका उजरवा बिजरवा बढ़िया जो ना बनवाए देत है। अहो कक्का। का सो भैया, का हाल है? तोहार तबियतिया ठीक होइ गई? अरे यार, हमका का भा है? अरे यार, तू तो आईसीयू में भर्ती रहे यार, तोहार लौंडा 2 लाख रुपया लाए दवाई बिना। अरे कैसे आईसीयू यार, कैसे रुपया? अरे दिमाग ना खराब करो कक्का। का भा? पता लाग तू बहुत ज्यादा यार बीमार रहा। अरे यार भैया, हम बीमार ना, ना, खेते से लौटा ही हम। अपने लौंडा बुलाओ, बस हमको नहीं जाए। लौंडा हमार ना, ना ड्यूटी करे गा है। ड्यूटी? हाँ, पुलिस की नौकरी पाइ गया है। पुलिस की नौकरी? और का? ए, पगला उगला नहीं जा काका? अरे यार, हम कतक पगला नहीं। पुलिस नौकरी ऐसे ऊपर ही ना धरी है, समझे? ओका अनपढ़ गंवार के नौकरी दे। ओका भैया नौकरी धरी, अच्छा अच्छा आदमी टहरत रहे नारी बगल। हाँ, एस दिन जाने ओका। अच्छा, 2 मिनट रुको बस, हम पता लगा लेते ही। अच्छा, तई लगावा तो, लंबी लंबी बहावत आ जौन। हेलो, अरे अपने यहाँ का आईपीएस कौन है भाई? हाँ, अच्छा, फर्जी पकड़ा गया है कोई? बस, बस, ठीक है, ठीक है, बहुत बढ़िया। अरे, हमारी तरफ से दो चार लट्ठ और मरवाना उसको। चलिए, ठीक है। पकड़ा गया है, फर्जी है, घूस दे के भरहन है, वह 2 लाख रुपया तोहरे दवाइया के बहाना कइके लइया के दे दे रहन केहू का। मतलब 2 लाख रुपया तोहसे ला रहन का होई? और 2 लाख रुपया हमारे बुलावा। तो सरवा अच्छा फंसाइस हमका। ए, हम मुँह ना कई बात करा, है मुँह कई बात कर, 2 लाख रुपया लावा, चली हम अपने बेटवा के छोड़ाए बाद में। अरे यार भैया, पैसा ला, मतलब हमका सोचे विचारे दे, हम अपने सोचे विचारत है, मतलब हमका अच्छा फंसाए देस। अरे चाहे फंसा हुआ, चाहे जौन हुआ यार, तोहरे दवाई बिना पैसा लान हम दे देने यार, गरीब समझ के जब यार ये करबे। यार भैया थमा रहा, हमका जानकारी ना रही तो ओका दो एक दिन हम दे दे पैसवा। चलो ठीक है, पैसा हमारा मिल जाए कहीं बता देते हैं। ठीक है भैया, मिले। और अपने फर्जी आईपीएस के बुलावा, जहाँ थाने में बैठावा गा हम। ओहो, चला देखा, हम फोन करब, तुम बताओ, तो माई सोर धो दे सरवा।